बच्ची, बच्ची, मार, मार। जबरी मारतो है। ला, ला, ला। बतावा थैला, बतावा थी मतारी पिटवन। ले, ले। ले, धीरा। चला, चला, कहीं लगे ना। अरे, ये देखा, ये देखा, इनकी ऐसे गिरा के मारा लगी का तुरंत ही, हाँ? करे, करिए ही। चला, इसको तो बचिया हुआ है। का कहती गोरका? तुम्हें क्या कहले से घास उपारा के हमरे ये खेतवा? कहीं हम अपने मन से उपारा थे ना। निकल, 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 कब का आइले, कब का उपारत, निकल, हमरे खेते में निकल। जब खेतवा का पनिया जाला त ना कुछ कहलू कि पैसवा कम से कम दे देई, पैसवा तो देबा ना करती, तो एकर मतलब घसियो उपार लेई तोहार। जबरी है ना, पैसवा आज नहीं कल ना देवई। कहिया हाँ? निकाल देवई? ऐसी जबरी उपरबी तो हमरे खेते में। तब का करब? निकल बहुत जल्दी निकल। पैसवा दा भैया ना, निकल जाई। ना दे पैसा। खाली ऐसे ही फोकटा के भरत हऊ, एको दिन पैसा देबा ना करबू, पानी रोज चाहिए। पैसा ना दे? ना। पैसा हमरे घरे वाला कहते ना, इकट्ठवा देब ना, तो तोके जबरी है ना। एकर मारे पैसा ना देते तो हरी घास हमरे में को करबे। तब का करा? चल, कहिला कि नहीं अपने बुढ़िया से। हमार बुढ़िया बड़ी खराब हला। अभी जानती ना हमरे बुढ़िया के। बुढ़िया खराब है, बहुत खराब है। खराब हऊ ना, जवन तवन मालूम हला। ऐसन ऐसन दइहन बात कहियन ना कि तोरे समझा में आ जाए, तोर बुद्धिया हेरा जाई। अबे पता ना तोके कि कैसे कौने दिमाग का हई, तोरे समझ में ना आवत हला। कब का हम निकालत ही, निकलती ना हमरे खेतवा में। मानत ना आई, निकल ले। निकलो, बाकी को घास लेके चल जात तब। काहे, हमार घसिया जबरी है? हाँ। कब से उपारत रहे घास, मतलब लेके जाए ला। चल तो जौन घास लेबी ना, तौन से कुल हम भैंसी के हमने उठा ले जाबा। चल, चल, कितना घास के लेबी? चल, उठा ले जाइला कि नहीं? तब तोरा समझ में आई, आजू के बाद कबहू खेते में हमरे ताका नहीं। आज के बाद हमरे खेते में कबहू लात मत रख धरे। चल निकल, भाग, भाग जो, बहुत जल्दी भी निकल। जैसे को घसिया उठा ले जाइला। घसिया चला, चल, चल घसिया ले तो बताई तो। काहे हमार घसिया लेती रे, काहे, काहे हमार घसिया लेती रे? तब का? नहीं, रख, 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 रख। ए, हमार घस रख, हमार घस रख। तेरा के मार, रख, रख, रख। ले ला अपन घास। रख। जा, हम आ जा। को ले मार। उहो मत ले। अच्छा, यहाँ जा। मार, उहो मत ले। मार घसिया का भाई। देखा, हमार घास ना ले। देखा, ये मोबाइल है। तेरा माँ घसिया है, देखा, अरे मोरी माई रे माई, बड़ी दाव ना, हमार घास उठा ले चला था अच्छी। घास को छुए मत। आ ज्यादा बोलबू ना रे, गिरा गिरा मारा लाए जा। गिरा गिरा मारबू तो हाँ, हमें फिर कूचा लगम लाता नहीं। कूचा में ना, कि तरह समझे। Oh, no! एको घास, एको छुए मत। तू हमार ले ला, हम तुहार ले। चल, हम घास खाने लगे। नहीं दे दूंगा हम। चल, हमार घास ले। हमार घास ना दे। तू हमार घसिया का भाई? हम का जानी का भाई? हमार घास ना दे। ए बच्ची रे, हाय घास ले ले रे। घास ले ले, ये नहीं का कूल हो गया घसिया, देखा बहुत करे है ना। ले ले। नहीं दीदा। चला, चला, कहीं लगे ना। अरे, ये देखा, ये देखा, इनकी ऐसे गिरा के मारा लगी का तुरंत ही, हाँ? तो के ना गिरा के मारा लगा? हाँ। अरे, हमार खाए घास ले ली। ये देखा, घास ही लगी। हमार घास काट ले लिया। अरे हमार घास ना लिया। एक हमरे करिया में घा लग गल, गिरा देनी जोर से। हमार घास जल्दी, हमार घास लेवा के ना। चलक। जा, जा, तब न ले देबो तो ये खेते में के घास ले ले। चलो, तू खेते में कला तो को बताओ। हाँ, बने। अरे, हे देखा इनका, घास हम कहिया दरा थी हमार। एको घास छुआ भी ना। समझ आवता? ज्यादा। चला। ए बच्ची रे, कुल घास लेके चल दा, इन ज्यादा बोला थी ना, इनके मारी का लगा था, इसे गिरा गिरा के, ला, ला। और लेबू? ला, ला, ला। हाँ बच्ची, हमार मार। हंसिया लेत है, देखाए इन्हें के जबरी। मार बच्ची, बच्ची, मार, मार। जबरी मारतो है। ला, ला, ला। बतावा थई ला, बतावा थई मतारी बेटवन।